बिजली लाओ हम पंखा मारी। ना पता लागे, एक ओरी लटक जाए झलुआ में, तब तो होइ जाए गड़बड़। हम खाई थी भले ज्यादा, लेकिन गम्हीरी नाहीं है जानिउ, खाली देहिया हमार मोटी देखात है। नहीं, नहीं जीजी, सही कहत है, कहाँ तू गम्हीरी हयू? दखिनहा से कमे वजन के होबू। जाने रहू चटकीला जीजी, अगर झलुआ एकंगा भा और झलुआ टूट, तो तू ही ऊपर जाबू, हम तो खैर नीचे रहब। हम तो झलुआ पकड़ के लटक जाब, घप से तू ही गिरबू। ये लड़का झूठे डरात है, जैसे लागत हम कबो पौंगई ना मारे है। अच्छा बैठी है झलुआ चटकीला, एकंगा भवा बा? नहीं, नहीं जीजी, अब देखा दखिनहा क वारी हमरे सब ज्यादा बैठब, तोहरी वारी कम बैठब, तौने बैलेंस बराबर रहे। हाँ, ई बात सही कहू चटकीला बहिनी। अरे तो जीजी, अब झलुआ पौंघाउबू कि बस खाली ऐसे खड़े खड़े बतकही करबू सब जन? दखिनहा पौंघावे ना मारती है तो कैसे पौंघाई हम? अरे जीजी, सब जनी तो बैठ गई, अब केउ टिकुलिया मारे तब ना पौंघाउब। हे, हे, वह गुठला बहिनी आवती है, रुका बलाई, कह दी वनही टिकुली कढ़ाई दिए। हाँ गुठला बहिनी, हे हियाँ आवा, हियाँ आवा। बहिनी, यही झलुआ में तीन टिकुली काढ़ी दिया। अच्छा, तब तो कहीं सब जनी कहाँ जाती है चुप्पे चुप्पे। मने अपने सब जनी चली आउ झलुआ झूले, आ हमका नाय बलायु। तू तो खुदा लूका लाई है गुठला बहिनी, केउ बलावे चाहे ना बलावे, तू तो पहुँचिन जात हो। आ दिया तो, हम झुलउबो ना करब जा, ऐसे लटकी रहा सब जनी। अरे मोरी माई, लिया बहिनी, गुठला बहिनी रिसियाई गई। तू मनावा, चिरौरी करा, तबे फायदा बा, नहीं जान ले ऐसे लटकी रहबू, जब झलुआवे ना पाऊंगी तो का झूला जाए। हे गुठला बहिनी, हमरे सब तो मजाक करत रहन बहिनी। अब सुना, तू कहिए रह गई रहन हमरे सब कि चलिए अपने गुठला बच्ची के बलाई ली झलुआ झूलता, लेकिन तू पता नहीं कहाँ उड़ी रहा थी, तोहर पता ही नहीं रही तो का बलाई। मैं घरे बैठी रहन, सरवा में पढ़ती रहन है, और कहा था कि उड़ी रहन है। ए दीदी, हमरे सब ना देखन कहाँ बैठी रहू, हेरती रहन, घर में हली रहन, दलनिया में देखन, और तोहरे कमरवा में देखन जहाँ पढ़त हू, कहूँ देखाते ना रहू, तो हमरे सब का जानी तू असरवा में बैठी है। अच्छा बिट्टी, टिकुलिया कढ़ाई दिया, एक पौंघा हमरे सब झूल ली। अच्छा गुठला बहिनी, एक दाई टिकुलिया कढ़ाई दिया, हमरे सब दुई पौंघा झूल ली, ओकरे बाद अब तू झूल ली बैठी के। टिकुली कढ़ाई दिया, हमरे सब पौंघा मारी, अब इनके सबका झुलाई दी, तब तू का झुलाई बहिनी। पहले पक्का बतावा, झुलौबू हमका कि ना झुलौबू? ए बिट्टी, झुलाउब हो। पक्का? पक्का। तो ठीक बा फिर, टिकुली हम कढ़ाई दिया था, तोरे सब जनी झूला, और दुई पौंघा झूल के हम लोग बैठाई लियो, कह दिया था। चिंता ना करा गुठला बहिनी, दुई पौंघा झूला के इनके सबका ढकेल दिया, भुइँ में गिरी है, और बैठाउब तुमका, अकेला ही झूलियो। भौजी अकेले हमरे डर लागत है, यही इनके दोनों जनी बीच में हम बैठाई लिहो। ए जीजी, ये का तो ध्यान ही ना भा केहू का, यही बीच में बैठाए ना ले तू गुठला बहिनी का। अब भौजी बैठाई लिया हमहू का, देखा वतनी जगह बा बीचे में। ये दोनों जने टेंगरी पसार पसार बैठी हैं जगह छकाई के। ते चला हमहू बैठी। हाँ जगह बा, ये घुसर दे गुठला बहिनी। अब दूसरी बार झूलियो। ये पेन दहका कचर दुम मनी का ना लागे झलुआ फलुआ। बैठाइन के ना मिले, कसा मसा होई जाए का झूले। जा हो गुठला बहिनी, बस थोड़ी देर के बाद तू झूल लिहू, परेशान ना हुआ, बस तोहरो नंबर लागे। तब फिर ठीक बा, ये कोने में बैठा थई, अब की हमार नंबर लगाए दिहू, कह दिया थई। पौंघत बा ललका दखिनहा झलुआ, पौंघत बा, डराई जिन। ए जीजी, तू पौंघावा जितना जोर से मन कहा, उतना जोर से, हम डराई थी ना। ए, ऐसा ना झलुआ पौंघे, कुछ गावा तू ना जानी, कजरी वजरी गावा तब पौंघे। गौतू ना हो ललका जीजी कौनो कजरी? तू ही ना गौतू चटकीला जीजी, मेरे याद ही ना आई ना। देखा झलुआ झूले बैठी है दोनों जने, जब गौनइया ना आवत तो का करे झलुआ झूले बैठी हो? ए जीजी आवत है, रुकी रहा सुधी कैली त गाई। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे नाय। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे नाय। हम घर मारी जाबे ना, झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे ना। ए मोरी माई रे मोरे बापा, अरे ललकी दखिनही चटकिलिया, तोन्हन अपने बड़कऊ के नौवा लइ ले गावत हया। हाँ तो जीजी, हम तो मोहन मुरारी किशन कन्हैया का नाव लियत हई बनवारी, ओनहु का नाव बनवारी रहा। तब अब का करी, बड़कऊ के नाव उहे रख दीन उनका माई तब। ए जीजी, गौने वौने सब खून माफ बा, जानियो। अच्छा ठीक बा, गावा। सास ससुर घर हियरत होइहैं, सास ससुर घर हियरत होइहैं, कहाँ गई जनक दुलारी ना, झलुआ बंद करा बनवारी, हम घरे मारी जाबै ना। कहाँ जेतना देर झलुआ रोक के तुहें बैठावा जाए, उतनी देर में तनके सबका चार पांच पंखा झुलाई दिया जाए। झुलाई दिया इनके सबका अच्छे से, तो फिर तू बैठ जाए, तू ना उतरी जल्दी से। ठीक बा भौजी, हम बैठब तो संझा ले झूलब। हाँ, हाँ, ठीक बा बिट्टी, संझा ले झूलियो। जीजी, गोठाला बहिनी झलुआ बैठाई के आ पंघाई दिया जाए, तब के अपना सब जनी भाग चला जाए। हाँ, यही अकेले झूली है पंघा मार मार ना। हाँ जीजी, सही कहत है। हाँ, सही तो कहत है। बैठिया झलुआ झूला, कजरिया गावा जानू। आ जइहा बलमु हो, आ जइहा बलमु, सवनवा में आ जइहा बलमु। बाकी दिनवा अइहा चाही नाई हो, सवनवा में आई जइहा बलमु। आ जइहा बलमु हो, आ जइहा बलमु, सवनवा में आ जइहा बलमु। बाकी दिनवा अइहा चाही ना हो, सवनवा में आ जइहा बलमु। उठे दइहैं नौकरी से भगाई हो, सवनवा में ना अइबे धनिया। ना अइबे धनिया हो, ना अइबे धनिया, सवनवा में ना अइबे धनिया। उठे दइहैं नौकरी से निकारी हो, सवनवा में ना अइबे धनिया। लागत बा ललका बहिनी चमेलिया बप्पा बहुत जोर से मोहाई गए हैं। अउ नाहीं तो का जीजी, सबही सोचत है कि तिउ त्योहारे अपन परानी अपने घरे दुआरे रहे। को ललका जीजी सही कहत हऊ। हमरे कलुआ के बप्पा तो पिछली दाईं पंचमी का बम्बई चला गा रहे। राम जाने जीजी, हमार कुछ बनावइन का ना मन कहै। जीजी, लड़िकन के मारा गोझिया गुलगुला छान दे रहन, नाहीं हम कुछ बनउबई ना करी थी। बस सही कहत हऊ बहिनी, जब घर के सब परानी घर में रहत हिन, तो बनावे खान नीक लागत है। आ जब केहू बहिरे रहत है बहिनी, तो मन लागत नाय। ये मन कहत बहिनी, जब सब आइ जाए, तब बनावे खाए। ए चटकीला जीजी, का तू ना गऊ तू कजरिया? भवानी परे बहिनी, झलुआ जैसा पौंघत बा, वैसा हमार जियरा हुकुर पुकुर, हुकुर पुकुर करत बा। अरे दखिनहा, तिनची धीरे धीरे झुलावा बहिनी। तोहरे सब जनी तो एकदम आकाशवा में झलुआ पहुँचाए दिया था। जी तंची धीरे धीरे झुलावा, ना कहूँ उल्ट जाबू लइके ना, तब ना ते जाबे करबू हमरे सबका हाथ गोड़ तोड़। आजे ललका बहिनी डरा जिन, हमरे सब चार चार बसवा झलुआ झूले हई। अउ जब पौंघा मारत रहन बहिनी, पुलुइया छुआई देत रहन, तौने गिरते ही ना रहन, तो यही झलुआ में गिर जा। ए ललका दखिनहा बहिनी, अब हम तोहरे सबका भक्ति कजरी गीत सुनावत हई, अपने दर्शकों भैया बहिनी। हाँ जीजी गावा। ओ बेटा सरवन छुपे हो कहाँ जाई के, बनवा में आई के नाई। ओ बेटा सरवन छुपे हो कहाँ जाई के, बनवा में आई के नाई। आई के ना, हो आई के ना, बेटा सरवन छिपे हो कहाँ जाई के, बनवा में आई के ना। हे आई के ना, हे आई के ना, बेटा सरवन छिपे हो कहाँ जाई के, बनवा में आई के ना। गए सरयू के तीर लाल भरने को नीर, हो गए सरयू के तीर लाल भरने को नीर, भरने को नीर हो, भरने को नीर, नहीं आए, नहीं आए कमंडल डुबोई के, बनवा में आई के ना। भरने को नीर हो, भरने को नीर, नहीं आए कमंडल डुबोई के, बनवा में आई के ना। बेटा सरवन छुपे हो कहाँ जाई के, बनवा में आई के ना। ओ बेटा सरवन छुपे हो कहाँ जाई के, बनवा में आई के ना। वाह बड़की जीजी, तू तो एकदम सरवन कुमार के पूरी कथवे गवनैया के माध्यम से सुनाई दे। और का बहिनी, हमार दादी वादी ना, हमार बुआ हुआ, यही से बहिनी जेतनी कथा कहानी बा पौराणिक वाली, सब कहानियन का गाना जानती रही। तब तो जीजी राजा हरिश्चंद्र वाला जानत रही होई। और का बहिनी, जानत तो हइये रही, राजा हरिश्चंद्र वाला गावती रही। ले, हमरे गाँव बहिनी ना, हमरे नैहरे में जवन बड़ा बड़ा झलुआ परे चार बसवा, मोट मोट बांस काट के लावे हमरे बाबू, माने हमरे पापा बहिनी, पहिले बाबू कहत रहा, माने पापा का। हाँ, हाँ जीजी, पहिले चार बसवा वाला झलुआ परत रहा। हाँ बहिनी, पातर पातर बांस, दुई बांस एक ओरी लागे, दुई बांस एक ओरी, एक्कै तरफ मा। अब चार बांस इधर लागे, चार बांस इधर, फिर चार बांस इधर, फिर चार बांस। जान ले बहिनी, 8-16 बांस लागे तब एक झलुआ बने, मोटा मोटा रस्सा। अब बांस एक पटरा बढ़िया बांधे रहे बनाए के। अब मस्त झलुआ बना रहे बहिनी, एक दाईं दुई मनई पौंघा मारे, आ एक एक दाईं बहिनी पाँच पाँच, छह छह, 10 10 मेहरारू झलुआ बैठ के झूलती रही। माई हमार काकी, हमरे बुआ उआ बैठ जाए झलुआ त ऊ कजरी झार झार गावे बहिनी, ऊ कजरी झार झार गावे ना कि आधा गाँव के मनई बैठ के कजरिये सुने। हाँ, ये तो ना सत्यार रहत रहे जीजी पहिले मनई। और का बहिनी, अब की खान सबके लगे मोबाइल थोड़ा रहा कि सब मोबाइल में घुसरा रहे, मोबाइल ले ले अपने अपने कोठरी में बैठा रही हैं। अब बहिनी सब मेहरारू सबके दुआरे इकट्ठा होई के, चार मेहरारू देखतू तो उनके मोहरे, चार मेहरारू उनके मोहरे, और तिउ त्योहारे बहिनी सब इकट्ठा हुए बगिया में, झलुआ झूले, गीत गौनई गावे, चूड़िया पहिरे। हमरे गाँव बहिनी पहिले चूड़िहारिन आवत रही, बाजार लागत रही, मेला लागत रहा, मिठाई बनती रही, खिलौना बिकाए। ये सब तो छोट छोट रहन बहिनी, हमार माई हमरे सबके ताई पंचमी के हरियर हरियर सलवार सियाई दे, हरियर हरियर समीज, अब हरियर हरियर चूड़िया पहिली बहिनी, वह प्लास्टिकिया वाली जवन रहती रही चमकउआ वा। अब बढ़िया बहिनी बार बार झारे, काजर वाजर लगाए, एकदम उड़ी मारती रहन पूरे गाँव भरम की। ए जीजी, सही मायने में ना पहिलवा के जमाना सही रहा, विकास भले नाय भा रहा, लेकिन जीजी आनंद बहुत रहा होए। और का बहिनी, भरपूर आनंद रहा। हे, यह अमवा जौन बहिनी सब जनी 50 रुपया किलो, 100 का 1.5 किलो, 2 किलो खरीदत हऊ, आम वाम केहू खरीदता ही नाय रहा बहिनी, बगिया में खुदे हजे हजे आम फरा रहा। हाँ, फुरे जीजी। और का बहिनी, हमरे खुदे, हमरे नैहरे एक ठो सुरहवा आम रहा, एक ठो सेनुरहवा रहा, एक ठो भेलियहवा रहा, काम बहिनी मुँह टेढ़वा रहा। ओकर बहिनी ऐसे खूब बड़ा बड़ा आम हुए, तो के वह नीचे वाली ढेपिया बहिनी ऐसे टेढ़ होई जाए। तो वह हमरे दादा वादा कहे, "एकै मुँह टेढ़ बा, एकै मुँह टेढ़वा नाव रहे।" लेकिन बहिनी खाम बहुत मीठ रहत रहा, एकदम मजा आ जाए चूसे में। रेसा ही रेसा हुआ रहा, एकदम मस्त स्वाद आवत रहा। का जीजी, जतना स्वाद देसी आमे आवत, वतना ई दशहरी फसहरी में थोड़ा आवत है, उसा चौसा में। बहिनी कहाँ देसी और कहाँ विदेशी? अपने देसी सामान के स्वादे अलग रहत है। तो जीजी, तू खूब आम खाए होबू अपने बचपन में। का बहिनी, हमरे सब दिन भर आम खावा करी। हमरे भैया ये जाए पेड़ में से हिलाए लावे, एक एक झौली आम धरा रहे, और जेही ना आवे वह दोपहरी में बाल्टी में पानी लावे, वही में आम डारे, और वही में से निकाल निकाल खूब चूसे। पहिले देखत रहू बहिनी, गाँव में जितनी गली रहे, जितना रास्ता रहे, सब में अमवाला जामा रहे। मनई खाए खाए जहाँ पावे वहीं बहाई दिए। अब बहिनी खूब अमवाला जामे, हमरे सब अमवाला उखाड़ उखाड़ खूब सीटी बजाई। हाँ जीजी, हाँ, हमहू बजाए है जीजी बचपने में। मुला बहिनी धीरे धीरे कुल जमाना में बदल जात बा, सब सिस्टम खराब हो जात बा। अब तो बहिनी जेकरे पैसा न रहे, वो आमे न आँखी देखे पावे। हाँ जीजी, सही कहत हो, लेकिन जीजी आजकल के जमाना में सब पढ़े लिखे बाटे, अपन अच्छा भला समझत बा, त कमाए काहे ना? सबसे जरूरी चीज बा दीदी पैसा कमावा आज के जमाना में। हे ललकी, चल अपने सब दिल्ली बम्बई चली, वहीं कमावा जाए। तू सब जनी बम्बई चली जाबू, तो जौन गइया भैंसिया है उनका के देखे? बहिनी बूढ़ा बुढ़ऊ है ना, खवौबे करिहे गाय भैंस ही। हाँ नहीं तो। आ जीजी अम्मा, बूढ़ा बुढ़ऊ खानवा के बनाए खवाए? अरे बहिनी कवन कही बूढ़ा बुढ़ऊ अबहीं बूढ़ा के लटक गवा है। अबहीं तो बूढ़ा टनटनी नहीं है, अबहीं बनाए खाए सकत है। अपने सब चलब तो कम से कम चार पैसा कमा पठाई दिए, बूढ़ा काजू बादाम लेके खावे करिहे। हाँ जीजी, प्लान तो बहुत सही बनाए हो, लेकिन गौवा के मनई काव कहिहे, काव ना कहिहे, का ना सोची कर। किला बहिनी, गौवा के मनई काव कहिहे? जीजी, यह सब कहिहे कि मनसेधुअन के कमाने नाय पूर धरी, सब मेहररुआ कमाए जाती हैं। अगर जे हमरे मुँहे कहि दी चटकीला, तब ओकर मुँह हम चपकाए दियब टेपे से, यह जान लिहो। अच्छा जीजी, बतावा, जे कहत बा कि मनसेधुअन से कमाए से नाय पूर धरी, मेहरारू कमइहैं, अगर अपने सबके कौनो चीज घट जाए, केहू दुख बीमार हो जाए, तो खाए के ना रहे, तो दे दइहैं लाई के, दे दइहैं पैसा कौड़ी, जा इलाज कराए लिया, दे दइहैं अनाज पानी के ले जा बने खाए लिया, दइहैं? कौन ना दे बहिनी, सबका अपना आटी जाए, तू हाई के दे। जीजी बतावा, अपने गाँव में देखा जीजी, यही में पैसा वाले मनई है, गरीबो मनई है। जे गरीब बा, ओकरे बिटियन के देखत है, केतना केतना दिन ले बियाह नाहीं होत बा। बड़ा भल हुए गाँव समाज के मनई, एतने गाँव समाज के मनई लायकदार हुए, तब लगा लिए चंदा। ज्यादा नहीं, पाँचे है, जेकरे पाँच ज्यादा बा, 5000 दे दिए, 2000 दे दिए, 1000 दे दिए, 500 दे दिए, ऐसे कम तो नहीं सही। इतना इतना मनई चंदा लगाई दिए ना, तो कौनो गरीबी बिटिया के उद्धार हो जाए। कहिहैं बहिनी, 100% काथी क्यों ना करे, खाली कहिहैं फलानी यस, धमाकी यस, धिमाका यस। कहे वाली दुनिया बा बहिनी, केहू दिए वाला बाय ना, इसलिए सुना सबका, करा अपने मन का। और का जीजी, अपने सब देश के नागरिक होई, अपने सब इंसान होई। जब मनसेधू कमा सकत ही तो मेहरारू काहे ना कमा सकती जीजी? चला जीजी, टिकट निकलवा, बहरी आ जाए दिल्ली बम्बई अपने सब, है नहीं तो। का बहिनी, आजकल के बिटिया पढ़ लिख के जागरूक होती हैं, शादी ब्याह होए के बाद में अपन हक अपन अधिकार समझत हईन। अब बहिनी क्रांति आए। हाँ, पहिले जमाना नाहीं रहेगा कि बूढ़ा टपर टपर बोलिहैं और पतोहिया गुटुर गुटुर सुने। अब बहिनी, बोली के जवाब बोली से, ताना के जवाब ताना से। का जीजी, अपने सबका बुढ़िया जौन अपने सबका खूब गेर में लेहे रहत हिन, अब उनके सबका खबर लिया जाए, जब तक पैसा कमाए लागा जाए तब। और का बहिनी, इनके सबके बेटवे कमात है ना, तो सोचत हिन कि पतोहिया एकदम दबाए के रहे, गोड़वा तरा रहे। तो बहिनी, गोड़वा तरा तो ना रहा जाए, काहे से जितने इनके सपूतवे पैसवा कमात है ना, उससे ज्यादा मेहनती अपने सब करी थी। बस फर्क इहे तना बा बहिनी कि अपने सबका सैलरी ना मिलत। एकदम 100% सही कहू जीजी। जीजी, हमार बूढ़ा ना, हमार बूढ़ा के बस चले तो हमरे मुँह में टेप चिपकाए रहे 24 घंटा। हमार पतोहिया एकदम बोलबे न करे। सोचत हिन कि हमार पतोहिया एकदम गऊ बन के रहे, गऊ। जौने खूंटा से बांध दिया, वही खूंटा में बंधी रहे। और मूड़ी यार वहाँ हिलावे ना। नाहीं जानतिन कि इनका पतोहिया पढ़ी लिखी बा, जइहाँ मोर खसके तइहाँ एक सींग लगाए और उल्ट के वहरिया कइ दे बूढ़ा का। अरे दखिनहा बहिनी, ऐसे जिन कियो, नाहीं बूढ़ा पारे होइ जइहैं। दे तू बहिनी, पार होइ जाती बूढ़ा, छुट्टी मिलत बोली सुनई से, ये नहीं। अरे ऐसे ना कहा दखिनहा बहिनी, जेके सास नाहीं है ना, वसे पूछा ओकरे ऊपर का बीतत बा। अब किन साल का हाल बतावत है बहिनी, अब की यही नवंबर में हमरा बूढ़ा चली गई हमका छोड़ के। पले रही बहिनी, हमहू के बहुत बेकार लागत रहा जब बूढ़ा बोलती रही तब। यह कही बहिनी कि बूढ़ा ना रहती तब ठीक रहा। आज बहिनी चली गई, नाहीं है, आज बहिनी उहे याद आवत बा। इहे मनाई थी कि हे भगवान, अबहीं का करे, इतनी जल्दी हमरे बूढ़ा के बलाई लिहा, अबहीं 4, 6, 10 साल रहे दे होते, नाती पोता के बियाह कर देख लिए होतिन और अपन बाल बच्चन का अच्छे से आगे बढ़त देख लेतिन तब जातिन। तब अपने बूढ़ा के नीक के सेवा पाती नाहीं कर पाए रहन बहिनी, तवन पहिलवे बूढ़ा सिधार देहिन। ऐस कहत हई बहिनी, तोहार बूढ़ा अबहीं हईन, तो उनका इज्जत कइ लिया, अच्छे से उनका सेवा पाती कइ दिया, नीक नीक बनाए खवाए दिया, क्यों भरोसा नाहीं न बहिनी कब निकल लिए। जीजी, तो बतिया तू सही कहत हऊ। हमहू जीजी आज से अपने बूढ़ा के बढ़िया बढ़िया बनाउब खवाउब, अच्छे से सेवा पाती करब। का बहिनी, बूढ़ बुजुर्ग के सेवा करबू बहिनी, आशीर्वाद मिले, और आशीर्वाद मिले बहिनी ना, तो कौनो दुख संकट पड़े न तोहरे ऊपर, हमेशा आगे बढ़त रहबू। रे जीजी, और का बहिनी? अच्छा ए जीजी, लगे हाथ एक कजरी और होई जाए। काहे से झलुआ बहुत तगड़े पौंघा बा। सावन बीता जाए रे, नहीं आए कन्हैया। सावन बीता जाए रे, नहीं आए कन्हैया। आए कन्हैया, नहीं आए कन्हैया, सावन बीता जाए रे, नहीं आए कन्हैया। आए कन्हैया, नहीं आए कन्हैया, सावन बीता जाए रे, नहीं आए कन्हैया। अब तो कन्हैया तेरे गौए कहाँ है, अब तो कन्हैया तेरे गौए कहाँ है, गौए कहाँ है तेरे गौए कहाँ है, गौए कहाँ है तेरे गौए कहाँ है, गौआ कौन चराए रे, नहीं आए कन्हैया। गौआ कौन चराए रे, नहीं आए कन्हैया। सावन बीता जाए रे, नहीं आए कन्हैया। सावन बीता जाए रे, नहीं आए कन्हैया। झलुआ दिहु पौंघाई हो, आई गई बूढ़ा मैया। ये बड़की जीजी, तोहार बूढ़ा। अरे मोरी मैया रे मैया, अब का करी बहिनी, हमार बूढ़ा आई गई, खानवा नाय बनाए है, इनके सबके मारा भाग आन, खानवा नाय बनाए। हाँ मोटका, हुआँ हम खेते से कब से आके बैठी है, कहत है अब मोटकी आवे पनिया लइके, अब मोटकी आवे खानवा लइके, और तू हुआँ आके झलुआ झूलती है। बुढ़वा बेचारा दुआरे बैठा बा भूखन पियासन, भूख के मारा जीव निकरत बा, और तू हियाँ कजरी गावती है नानी। कहती है बहिनी, आजकल के पतोहन का हाल, आज हियाँ कजरी गावती है, और हुआँ सास ससुर भूखन मारा। अरे बहिनी, बहुत सिखावत हिन, बहुत ज्ञान बुद्धि दिया थिन। दीदी यस करे के चाही, बहिनी वस करे के चाही, और आपन सदरे ना आइना। वही निहार दबानी दूसरे के पंडित अकील बतावे, आपन गाँव कुकुरे से नचावे। दखिनाही पंखवा ना मार, झलुआ रोक, रोक धीरे धीरे, तिनची धीमा हम उतर के भागी, ना कहूँ बूढ़ा पकड़ पाए जइहैं ना तो बल भाई कुटिहैं आज हमका। मोटका चाहवा बनाई के होइहैं, मंगाई रही होइहैं का पैकेट पर रोटी, बिस्कुट, नमकीन कुल गांठे होइहैं। अकी जान का रोटी वैसे बनाई के मार लेहे हुए। का आदत बा बहिनी, खाना बनाई के पहिले बहिनी अपना एक थरिया बैठ के खाई लेइहैं, तब दूसरे के देइहैं। मान बहिनी अभी कौनो आदत ही ना हुए कि दिन भर में छीन छीन पर खाते रहा। एक दाई बने हुआ तब खा, एक दाई बने पहले खाई लिया, फिर सास के साथे खा, फिर नंद के साथे खा, फिर मनसेधू के साथे खा, फिर जरिया वाला खाना खा 3 बजे, फिर रात वाला खाना खा, फिर सोवत के फिर खा। ललका जिज्जी, एतना दाई के खाना खात है? हाँ, जलतू चटकीला जिज्जी, बड़की जिज्जी खात हिन, बड़की जिज्जी, और के खाए? केहू के दम में बा एतना दाई खाए का? बरातू बहिनी, सबेरे खाई हुई, अब एतना जून होई का भूखी नाहीं लागी बाटे। एक दाई खाई लिया, दू दाई, दूसरी टाइम पेट ना खाली भवा रहते, का जानी कैसे जिज्जी एतना दाई खाई लिया। ए बहिनी, तबै तो जिज्जी तुअंत फूली बा, खात हिन, खाते पीते खानदान के हुए तब देहिया बनाई है। ना रोकी झलुआ मटकाओ, कल्ले झलुआ रोक के, अब फट दे चला खाना दिया हमरे सबका परसी के। अरे मोरी मैया मैया, खानावा तो हम नाय बनाए है बहिनी। ललका चटकीला बहिनी, जबरदस्ती हमका बला के लेके चली आओ दोनों जनी, हम खानो नाय बनाए है, का अब्बे देब अपने बूढ़ा बुढ़ऊ का। अरे चटकीला जिज्जी, अब मजा आए। सही कहा थे ललका बहिनी, जब बड़की जिज्जी कूटी जाइए ना, तब खूब मजा लिया जाए अपने। यही का मारा था, यही मारा इनका लेके आयन है कि बहुत निकोई बना थी अपने बूढ़ा का ना, बहुत इनके सास माना थी। अब आज देखित कैसे बचा। हे ललका, अगर आज बड़की जिज्जी कूटी जाई है ना, तो अपने सब और बूढ़ा भड़कावा जाए, तो उन्हें और मारी जाए जिज्जी। अपने सबका बूढ़ा अपने सबसे लड़ा थी, तो बहुत आग लगावत थी जिज्जी। आज इनका कुटवाइन दिया जाए। हाँ, और का, आज एनहु जान जाए ना कि दूसरे के ऊपर हंसे पर कैसे लागत है। तो कही बहिनी कि ससुइया पतोहिया में केतनी पटरी रहत है, बड़की जिज्जी और बूढ़ा इनका एकदम बहिनी जैसे लागे महतारी बिटिया, लगबे ना करत कि सास पतोह। जाने चटकीला बहिनी, एतना प्रेम तो हम केहू सास पतोह हम देखे नाई रहे। ना करा ललका बहिनी, आज आग लगाई दे है दोनों जनी बड़की जिज्जी के बलाई के। आज बूढ़ा गुस्सा मंगार भए है ना, बड़की जिज्जी कुटी है जरूर। आज अपने सबके मन का शांति मिल जाए। ये ना के सब जनी का फुसुर फुसुर करत हईन दादा? चटकीला जिज्जी धीरे बोला, दखिनाही सुनी ना पावे, नहीं तो एकदम बकलेन थी बात है। बताई दे जाए के जिज्जी से बूढ़ा से। अच्छा बहिनी, अब धीरे धीरे बतलावा जाए, जोरे जोरे ना बोली। ओहो यार दखिनहा बहिनी, कहा था जलवा ना पौंघावा, रोका, रोका तू काहे ना? ए जिज्जी, हम पौंघिए ना मारा था, तू तो हमें झूठे बोला था। ये पुना झूलत बा जिज्जी, रुकता ही ना है ना। मटका, ये पता है, ऐसे पता है रहा थी ना, इनके मूड़ा पे पल्लू बाटे, और ना सास ससुर का कौनो डर बा, ना लाज बा। ना ये खाना बनाए हैं, को पैसा के लाज लिहाज है ये ना, ना मटकाव के। रे दुलहिन, तू सोचत रहे ना कि यह कुल कहबे हम? रे दुलहिन, तू झलुआ झूला, और जबले मन कहा तबले झूला, हमें कौनो दिक्कत ही नाई। आए से दुलहिन, ना हमरे भूख लाग बा, ना बुढ़वा के भूख लागी बा, हमरे सब खाए ली हन। रे मोरी माई, लेकिन हम तो खाना भी नहीं बनाए काए रहन, हम बूढ़ा बुढ़ऊ काव खाए ली। लेकिन अम्मा, खाना तो हम बनाए ना रहन, तब फिर काव खाए ली है तोहरे साथ? अरे दुलहिन, एक जने गाड़ी से इतना बड़ा डिब्बा में लेके आए रहे गत्तम भर के खाए वाला चीज, कहिन कि पिंकी ने ऑर्डर किया था, हम लाई लिहन दुलहिन। अब ओका खोल के देखन त गोल के एतना बड़ा हथपैया रोटी बनाई के धरे रहा वही में कौनो। जाना था दुलहिन, वही में सब्जी डारे रहा, दही डारे रहा, चटनी रही, प्याज रहा, मिर्चा, टमाटर, मटर, अरे बहुत मेर का सब्जी रही। अब बढ़िया फाकी फाकी काटा रहा, बाऊ बुढ़ऊ नोची नोची खाई लिहन, एकदम पेट हमरे सबका टना टन होइगा दुलहिन। हम जान गए दुलहिन, तू हमरे बुढ़ऊ ताई व्यवस्था करे है, एक मारा हमरे सब खाए वाले। अरे मोरी मैया, कलिया हम ऑर्डर किए रहन पिज्जा, और हमारी जान फिनिश होई गा रहा, रहा ना, तो कहीं सवेरे पहुँचाओ। उ भाई पिज्जा में हमारी जान आए रहा। बताओ बहिनी, कई रोज से हमार पिज्जा खाए मन करत रहा, कहन जिंदगी में पहली बार पिज्जा हमहू खाई लिए बे, तवन बहिनी आवा तो खाए के ना मिला। झूल ले बड़की दुलहिन, झूल ले, जितना देर ले मन कहा उतना देर ले झलुआ झूला। आखिर सावन आए बा, बिटियन का पतोहन का खुशी हुआ था झलुआ झूले का, तब का करे हम तोहरे सबका खुशी भंग करी? हमारे तरफ से कौनो रोक टोक ना है ना, जितना मन कहा उतना झलुआ झूला। ए मोरी बहिनी, हम तो अपने बूढ़ा के बड़ी खराब समझत रहे, तवन हमार बूढ़ा इतना हमका मोहाथिन। ए मोरी माई रे मोरे बापा, आ चटकीला जिज्जी, अपने सबका तो पलनवा चौपट होई गवा, पासा एकदम पलटी गवा। कहत हऊ ललका बहिनी, अपने दोनों जनी मुंह पे तमाचा लाग गवा जान ली। ए बहिनी, अम्मा हमरे प्रसन्न होई गई, भगवान प्रसन्न होई गए, पर पानी बरसाई दी। चला बहिनी, हम खुश, हमार बूढ़ा खुश, बाकी बहिनी जेका जरे बा वही वरिया जरा करे। हाँ? आप अपना प्यार दुलार बनाए रखिए।